जिज्जी, चली आन रहा, तनी का थोड़ा काम रहा तुमसे। बता छोटका, हमसे कौन काम रहा है? हे बड़के जिज्जी, मशीन वशीन इस समय धरतू नहीं का? हमार ब्लाउज तई सी देतू, हमका नैहरे जाए के रहा है। का करी बहिनी, सिया सिया तो बहुत मशीन निखारे निखारे करी थे। घर मा एतना काम रहत है बहिनी, एतना काम रहत है कि पूछा ना। अब देख ले, चार चार ठे भैंसी हरहा पाले हन, अब धान कटवही साइट होई रही। अब का करी, घर मा बहुत काम रहत है, त छुट्टी नाय मिलत है कि मशीन वशीन भला धरी त भला सी दई। अब ब्लाउज उलाउज त हमारी बहिनी सिया का परे हैं, लेकिन का करी, एकदम छुट्टी नहीं मिलत है। ए बहिनी, कहूँ औरे सिलाई ले तू, वह बात नहीं रही कौनो, लेकिन का करी, अब धानों का काटे का है, अब जन मजूर कहाँ डारी, अब जन मजूर डारो तो फिर धान कटने है, खेती में ज्यादा है। बड़के जिज्जी, वस कौनो बात नहीं, रुपया पैसा द्याबे करब, का हुआँ फ्री थोड़े सियाए ल्याब? नाही बच्ची, पैसा कौड़ी के बात नहीं न, वो हम नहीं कही थे, टेम बिल्कुल नहीं है हमरे लगे। जा बड़की जिज्जी, अरे पैसा कहा त तिनी के बढ़ाए के दई दई। वो का है ना बड़कई जिज्जी, हमका तुम्हारे है ना हाथे के ब्लाउज जौन है सिया पसंद आवत है, और कौन टेलर सब सियत है, फिटिंग का हमरे सी नहीं पावत है। यही खातिर हम कहित रहन, जौन तुम फिटिंग कई लेतू, वो कौनो टेलर हियाँ टोला मोहल्ला गाँव गतरी में हमार नहीं करी पावत है। यही खातिर कहित रहन बड़की जिज्जी, बड़ी उम्मीद लगाए के आए ना बड़की जिज्जी, सी देतू तई। हमका जाए के बस काल तक का तैयार कर देतू बड़की जिज्जी। अब काव बताई छोटका, चला अच्छा ठीक है, फिर ले आए, अच्छा सी द्याबे टाइम निखारी के, काव बताई हम। हे बड़का, हम यही लग गए लेके आए थे, दई खाए अब्बे तुम्हें। हे भगवान, जल्दी से हमारे ब्लाउज सी जाई, काल जाबे फिर नेवता खाए। अब का बताई, गाँव टोला मोहल्लन का बात आए, अब हम मिनहा नहीं करी पाए ना, अब धान अपना काटे का परे। का करत रे, तनी देर से बैठबे, तोहार खाना नहीं बनी गा? सासू अम्मा बस रोटी सेंके जाइत रहन, दाल चाउर चढ़ाए हैं ना। एक बात और कान खोल के सुन लिया, अपन काम धंधा निपाटी ले, काल का तैयारी कर ले, तिन्नी नीक नीक खाए पिए का बनाए ली सुकाली, तिन्नी के जौन है कि चटफट चटफट सब्जी अब्जी मंगाए ली बनवरीवा से, और दाल अपन बनाए ली मेर मेर का, अपन जौन है कि बनाए ली खीर सेवई में, यहाँ मीठा में कुछ बनाए ली, पूड़ी कचौड़ी बनाए ली। काहे सासू अम्मा, काली कुछ है का कि कौनो त्योहार है? काली हमारे बेटवा आवत है, पतवा आवत है बम्बई से, छोटकी छोटकौना होरी। ओ अच्छा अच्छा, अरे हमरे लगे फोन नहीं आवा छोटका कि एक्को नहीं बताए नहीं कि दीदी हम आई थे। अब का हुआ, घर भरन से जन हाइन जन हाइन बतावे हमारे बेटवा, अब बताए दी कुछ दिन के खातिर घुमाए आए रहे सब। नीक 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 खाए के बनाए ली चक्का मीठा, हुआँ सब खात पियत ही, रुख सुख थोड़े खात पियत ही। ठीक है सासू अम्मा, हम बनाए ले अब। अति जल्दी रोटी सेक के हमका दई दे, भूख लागी। हे भगवान, अब एबे के धान की कटवही में हमार देवरानी आए रही लड़िका बच्चा समेत। आ हमका तो भाई टेमो नहीं ना, देखो धानो काटे, घरहू का धंधा। अब का बताई, काव ना बताई, चूल्हे उल्हे में खाना बनावे उनका आवत नहीं ना, काव कही, काव ना कही हम। कैसे कैसे मैनेज करबै काल से हम। हे लिया बड़का, लिया, यही मइहाँ हवे, पूरा साड़ी अपने हिसाबन से काटी लिहा। हे छोटका, ऐसी कौनो बात नहीं, बुरा न माने। काल हमार देवरानी आए रही, हमका एक्को मिनट का टेम नहीं न छोटका। बोलाए तो लीना रहे तुमका कि लई जा, दई जावा। अब हम ना सी पउबे, काल का हमका बहुत सारी तैयारी करे, घर लीपे पोते का है थोड़ा, और साफ सफाई कई लई। काल हमार देवर देवरानी लड़िका बच्चा सब आए रहे। आ धान के कटवाही ऊपर से बहिनी, आ टेम नहीं हमका बिल्कुल, 1 मिनट का टेम नहीं बहिनी, बुरा न माने बच्ची। जा बड़की जिज्जी, जब तुमका टेमे नहीं रहा तो काहे लइके बोलायो रहे, मारिया दरिया तू है। जैसे लागत इनके खान कहूँ टेलरे नहीं न पूरे गाँव भारे में चौहद्दी भारे में मारी अदरियाती हैं। अरे पैसा कौड़ी का मामला हुआ तो बताओ, दुगुना दे दिया भाई। ए बहिनी, वह बात नहीं ना है, बात का समझे कोशिश करा बहिनी। वो का है ना बहिनी, काल ही सब जने आए जइहें, थोड़ा घर दुआर लीप पोत लई, थोड़ा, जौन है कि काम धंधा बहुत ज्यादा है। अब का करी, देखो काल खातिर सासू अम्मा हमारे 70 आइटम गिनाए दिहिन, काल बनावे का परी। लड़िका बच्चा आए जात, उनका दुई तीन टाइम चाह पानी चाही। आ दिन भर कहूँ का, कहूँ का सब बनवइहें, कहूँ का धान ऊपर से काटे के बहिनी, टाइम नहीं न, लीप पोत लेब घर दुआर, अब आए रहे काल तो, नहीं तो हम बहिने सी दई त ब्लाउज घंटा 2-3 घंटा मइहाँ, मुला अब लीपे पोते के तैयारी बनावे के हमका। जा बड़की जिज्जी जा, जाई हमहूँ का करे कहीं हम आज की बाद हम कान पकड़ी थे, चाहे हमार ब्लाउज हैजा पैठे टेलरवा कौनो खराबई कर दिए, लेकिन तुम्हारे लगे कब्बा हम जिंदगी में ना उबई, जिंदगी में सियावई। हे भगवान, का बताई हम, का ना बताई, ये छोटकी समझे कोशिश नहीं करत है। काल हमार देवरानी आई तो हम का करी, अब जाई लीपी पोती जाए, अब थोड़ा साफ सफाई कर ले, ऐसे जस मर्जी हुआ जस चला करत है अपन काम। अगली दिन। अम्मा, ए अम्मा, का जनी तो घर मा कऊ देखाता नहीं ना, बड़की भौजी नहीं देखात है, ना बिटिया देखाए, ना भैया देखाए, ना अम्मा देखाए, सब कहाँ चली गए घर भरी। अच्छा ठीक है, कोई दिखे और चाहे ना दिखे, मुझे जाना है अपने रूम में, मुझे रेस्ट करना है। पूरी रात भर ट्रेन के सफर में बैठ के मैं थक गई हूँ, ठीक है? अब जा रही हूँ मैं। जब लोग आने वाले हैं, तो कोई दरवाजे नहीं बैठ सकता था? अरे यार, रुक जा, पगलाए उगलाए गई का? हैं? ऐसे कैसे चली जइहा बहिन? भौजी पानी वानी लइके दिया है, हाथ गोड़ वोड़ धोइहो कि बस बिना हाथ गोड़ धोए न कमरा में यहाँ घुस जइहो? अरे गाँवे आए हो, गाँवे, अपने ससुराल आए हो, तिनिक सहूर सलीका सिखाओ। ये तुहार जौन है दिल्ली बम्बई ना आए। तो मैं क्या करूं, खड़ी रहूं? हैं? निकलना नहीं चाहिए किसी को? अरे हमार नाती आओ, दादी आई तुहारी। अरे हमार बेटवा, हमार पतोहिया, आओ, सब बढ़िया है? पैर छुई अम्मा। खुश रहा बेटा, बने रहा, नीके रहा। आओ हमार नाती। अच्छा बाबू हमार। लो, ये आ गई बुढ़िया दांत फाड़ते हुए। बड़की रे, पानी लइके आ जाती, गोड़ वोड़ धोए लिए, छोटकी आए गई है। रह जा, छोटकी अबै आए रही, बड़की गोड़ वोड़ धोए लिए, तब फिर अंदर आ। और अम्मा, बड़का भैया कहाँ? भैया तोहार खेते पाते गा होई, और कहाँ जाई, और कौन काम है धंधा वही के? मुझे हाथ पैर नहीं धुलना है, मैं अंदर ही जाके धुल लूंगी। मैं इतना वेट नहीं कर सकती हूँ, ठीक है? और मुझे जो है कि इतनी थकावट लगी हुई है, मैं किसी से बात नहीं करना चाहती हूँ। मैं जा रही हूँ रेस्ट करने। खाना वाना बन जाए तो मेरे रूम में भिजवा देना। सासू अम्मा, ई छोटकी त बिना हाथे गोड़ धोए भीतरे चली गई है। चल, कौनो बात नहीं ना, जौन है कि दे दे भैया का यहाँ हाथ गोड़ धोए लिए। बेटौना रे, ले तो हाथ गोड़ धोए ले। अरे पतोहिया थक गए होई, का करे बेचारी। यही नौटंकिन से तो हमरे गुस्सा लागत है, मन करत धई के हेठई हम कूची दई, अच्छे से लतियाए दई यही का हम। अरे नाही बेटा, ई का कहत है आई? अरे बम्बई में यहाँ तोहरे साथे कमात धमात है, नौकरी सोकरी करत, तोहार हाथ बटावत, खर्चा पानी चलवावत है। हाँ, ये भी सोचबो न करे कहीं, हाँ, तोर जिंदगी अच्छी बनाए दिहिस, तोहरे साथे कमात धमात है। तब का हुआ सासू अम्मा, अपन संस्कार को भूली जाए, कमाती धमाती है मने, यहू गाँवन से बेही के गई रहे, कौनो हुआ शुरू से दिल्ली बम्बई थोड़े रही। तोहिका ना ज्यादा टिपी टिपी बोले के जरूरत नहीं, ठीक है? अपने काम से मतलब रखत हो खाली, हाँ। और जौन बनावे कहे ना, खाना पीना बनाए के हमरे छोटकी पतोहिया के कमरा में पहुँचाई दे। हे अम्मा, बड़की भौजी कहिया काहे हल्ला करतू हैं? सही तो कहत बड़की भौजी, चाहे जितना केहू कमाए धमाए, चाहे पढ़ा लिखा रहे, गए वहाँ गाँवन से बेही के, अब जाना बम्बई में हमरे साथे रहे लागे, अपन काम धंधा कर रही, ड्यूटी कर रही, कमात धमात, का मतलब थोड़े है कि अपन संस्कार भूली जाए, केहू से बातचीत न करे, न नमस्ते, न दुआ, न सलाम, हाथ गोड़ न धोइस, भाग लीसी। अरे ठीक है बेटा, यहाँ पतोहिया तोहिका कामे दई, हमका कामे दई, हाँ, और को थोड़े हमका कामे दई। देख लिए सासू अम्मा का, दिन भर सेवा हम करे, सारी जिंदगी हम करे करे मरी गएन। उनके तो जब से छोटका का बियाह भवा, जब से बम्बई सिधारे हैं साथे, सेवा हम करी, गुणगान उनके गाए रही, वही सेवा करी हैं। दई दे पतोहिया बेटौना कहिया पानी, यहाँ हाथ गोड़ धोई लिए। अगला दिन। बताओ तो, मैं वहाँ सुबह सुबह नाश्ता पानी, चाय पानी सब कर लेती थी। अब बताओ भला, यहाँ जेठानी जी ने अभी ना नाश्ता बनाया है, ना चाय बनाया है। सासू माम जी, ओ सासू माम जी। अरे पतोहिया, का हवे, जौन है कि सबेरे सबेरे उठी गई है? तो क्या करूं सासू माम जी, एक तो रात भर यहाँ पे मच्छर खाते हैं गांव में, इसीलिए तो मेरा आने के गांव मन नहीं करता है। मैं तुम्हारे बेटे के कहने पे यहाँ आई हूँ घूमने के लिए, अपने बच्चे को घुमाने के लिए, वरना मैं यहाँ आती ना। लेकिन नहीं आओ तो तुम्हारा बेटा जो है ना, वो मुंह फुला के बैठ जाता है। दूसरी बात ये है कि हम रहते हैं बम्बई में, आपको पता नहीं है, सुबह सुबह हम लोग नाश्ता पानी, चाय कॉफी सब कर लेते हैं। हाँ, नाश्ता पानी नहीं बनाया अभी तक जेठानी जी ने। अरे पतोहिया, का बताई, सबेरे सबेरे उठ के चली गई है बड़की पतोहिया धान काटे। अब घर के धान काटत ही, अब आई 9 बजे ले, तो फिर नाश्ता पानी बनाई, खाना पानी बनाई। अच्छा, तो आपको पता नहीं, मैं भी कमाती हूँ, आपके बेटे का सहारा बनी हूँ, कितना जो है कि घर का खर्चा चलाती हूँ, आपको भी कभी कभी देती हूँ पैसे। हाँ, मैं यहाँ ऐसे ही बैठूंगी? अब मुझे चूल्हे में खाना बनाना आता नहीं, मैं क्या करूँ फिर? क्या खाऊं? 9 बजे तक हमारे बच्चा और हम ऐसे ही बैठे रहेंगे? हेलो, का जानी कहीं का फोन आई गवा है। अब का करे पतोहिया, कमात हमरे बेटवा कहिया, जौन है कि सहारा बनी, बेटवा हमार ज्यादा कमाए धमाए नहीं पावत है, पतोहिया हमार जौन है कि कमात है। अब का कुछ कही तो नहीं सकित है। हे भगवान, अब धान काट के आवा है, आ तुम्हारी थाकी गए ना, अब जाए नाश्ता पानी बनाई, ला तिनी का सौताए लई। हेलो, हाँ मम्मी जी। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का हरे सासू अम्मा, सासू अम्मा लगाए? धान काट के आए गई है, तो जाके नहाए धोए के चाह पकौड़ी बनाए, कुछ नाश्ता पानी बनाए दे हमरी पतोहिया खातिन, बनाए चुनाए नहीं सकती हैं? का सासू अम्मा, बस अबहिने धान काट के आन, थोड़ा हम कहा सौताई लई, तब बनाई थे जा सासू अम्मा, भूख तो हमरे लागे, हम तो सबेरे से कितने धान काटी डारा है ये। तो का करे भूख तोहरे लागत है? अरे सहरी बहू आए, सहर से आई है, उका आदत पारी है चाह काफी पिए के, तो इका बनाए चुनाए के नाश्ता पानी पकौड़ी सकौड़ी धरी के तब जाए के चाहता रही। अच्छा ए सासू माम जी, इधर सुनिए जरा। यहाँ पकपकाइए मत, आराम से थोड़ा बात करिए, मैं अपनी मम्मी से बात कर रही हूँ। हाँ मम्मी जी बोलो। हाँ हाँ मम्मी जी, साड़ी लाई हूँ, आपके लिए लाई हूँ साड़ी, भाभी के लिए साड़ी लाई हूँ। अरे वाह, बम्बई की साड़ी पहिरे के मिली है, हमार देवरानी हमरी खातिन साड़ी लाई होई तब तो। हाँ मम्मी जी, हाँ पापा। गिफ्ट लाई हूँ, चॉकलेट के डिब्बे लाई हूँ। हाँ मम्मी जी, बिल्कुल, कल मैं आऊंगी ना तो मैं दूंगी कल आके। अरे वाह, तब तो पतोहिया हमारी खातिन लाई है साड़ी वाड़ी। ठीक है मम्मी जी, ठीक है, आप टेंशन मत लीजिए, मैं आ जाऊंगी कल तक घूमने के लिए। हाँ मम्मी जी, थोड़ा सा यहाँ पे ना अलमारी में कपड़े उपड़े रखे थे, तो मैंने सोचा थोड़ा उनको धूप में डलवा देती हूँ, जेठानी से सुखवा देती हूँ, फिर उसके बाद क्या नाम है, कल तक मैं आ जाऊंगी। ठीक, ओके मम्मी, ओके। अरे कहाँ मम्मी नाश्ता पानी मिला है? हमारी ये जेठानी समझती ही नहीं कि बताओ हम बॉम्बे में रहते हैं। अब जो है कि अब समझती ही नहीं, समझदार तो ये इन्हें खुद होना चाहिए। अब क्या कह सकते हैं, अभी मैं भूखी बैठी हूँ। बता भला, अब बताओ, धान काट के आन, अरे नाश्ते पानी बनाए लेती हमारी देवरानी। ये तो ना जौन है कि आवत हुए गाँव गौतारी के आही रही, बियाह शादी तो आखिर हियें से भई है, कौन हुआँ लंदन डिटंड के आही रही, का चूल्हे में खाना वाना ना बनावे आवत होई? चलो ठीक है मम्मी जी, मैं रखती हूँ। ओके, बाय। अब देखो सासू माँ जी, आप दांत क्या फाड़ रही हो बैठे बैठे? और जेठानी से बोल नहीं सकती हो कि जाके चाय नाश्ता बनाए? हाँ? हाँ पतोहिया, बोलेन तो हैं। ए पतोहिया, बम्बई की साड़ी नीकी नीकी लाई हुई है हमारी खातिन। ए देवरानी जी, हमारी खातिन तो लाई हुई है बम्बई की साड़ी। हाँ हाँ, रखा है, ले लेना दोनों लोग, साड़ी लेकर आऊंगी। हमारे मायके में इतना खर्चा हो जाता है, जाती हूँ इतना सब कुछ लेके, तुम लोग के लिए क्यों लाऊं मैं? कभी कभी पैसे भेज तो देती हूँ, महीने का खर्च, और क्या चाहिए तुम लोग को? बड़ी नकचढ़िन देवरानी मिली हो, इके नौकर नाहिन जैसे हम बना चुनाए के दई। खर्चा भेजत जैसे हमारे लगे खर्चा भेजत है। सासू अम्मा के लगे खर्चा भेज देत होई, हमारे लगे तो आज तक का एको पैसा कौड़ी नहीं आवा, ना हमारे मनसवा के लगे आवा। जाए जाए, इके साड़ी में थ्वारे का उतारसा है। अरे पतोहिया, लै आवे के चाहत रही ना केहू के, त इका जौने बड़की के तो लै नहीं आवे के चाहत रही एक साड़ी। आखिर तुम आवते तो कतना सेवा करत, तोहार कपड़ा लत्ता धोए दे, तोहार लड़िका के मनसवा के काम धंधा करत, पूरा घर का खाना, घर दुआर सबई करत है। तो मैं क्या करूं, करती हैं तो, गांव में रहती हैं तो करना ही पड़ेगा। हाँ बच्ची, गांव में रही तो एका मतलब थ्वारे है कि हम केहू के सुनबे? हमें अपने मनसवा कमाई खाइत, केहू के कमाई नहीं खाइत हम, ठीक है? देख लिया सासू मोम जी, देख लिया कैसे बात कर रही हैं। तो कैसे बात करी बच्ची? तुम हमसे छोटी आई, हमार देवरानी आई, कौनो हमार जेठानी ना आई, ठीक है? अब कमातू तो अपनी खातिन कमातू, ड्यूटी करतू, हमारी खातिन नहीं कमातू है। और ना तो हमका एको रुपया महीना मिले, तो हम काहे के सुनी केहू की? ए पतोहिया, ए बड़की, तोर हिम्मत कैसे पड़ गई बीती बुआले के हमारी छोटकी पतोहिया से, आय? अरे तो करते का ई घर में, आय? कौन धंधा करत, खाली खाए रहत, परी रहत है, और का आवत तोही का? अरे हमार छोटकी पतोहिया ड्यूटी करत है, ड्यूटी, पढ़ी लिखी लंदन डिटेंड है। वाह वाह सासू अम्मा, हम कुछ करते नहीं ना। सबेरे से उठ के उठी, पहले चारा पानी करी, गोबर करकट करी, आय? फिर ओके बाद धान काटे जाई, फिर ओके बाद आई तो जौन है कि खाना बनाई, चाह नाश्ता बनाई, फिर कपड़ा धोई सबके, फिर संझा का फिर तैयारी चाह नाश्ता खाना पीना के करी, हैं? रात 11-12 बजे तक का बैठक फुर्सत हमका नहीं मिलत है। बताओ तो कुछ करत हुआ ही नहीं न घर में, माने जे ड्यूटी करे वही के खाली कदरी है। तो ठीक है, जब कुछ करते ही नहीं ना तो आज के बाद से हम कुछ करबे न करबे। काट लिया धान अब। देख लो सासू मोम जी, देख लो कैसे धमकी दे रही है तुम्हारी बड़ी बहू। अरे ये तो तुम्हें कभी काम नहीं आने वाली, ना तो ये तुम्हारी सेवा करने वाली है। सेवा मैं ही करूंगी, काम मैं ही आऊंगी और कोई काम नहीं आएगा, मैं बताए दे रही हूँ। ये का या सबेरे सबेरे चिल्ल गुहारी घर में मची है? ये बेटा, अपनी मेहरिया का समझाए ले, नहीं पाए जाई हमसे प्रसाद। देख ले, सबेरे सबेरे कहीं भी जबान लड़ावत ही। कहा तने ना हम धान काटे जाब, ना हम काम करबै, कई लियो। अब बताओ, भलाई घर में रही, खाई पी रही तो काम न करी। सासू मोम जी, आप टेंशन क्यों ले रही हैं? अगर इन्हें नहीं करना है काम धंधा तो इनसे कह दो कि घर से अलग हो जाएं, इनको अलग कर दो, आप टेंशन मत लो। मैं खुद ही इतना कमाती हूँ, मैं मजूर को देकर सब करवा लूंगी खेती के काम, आप टेंशन क्यों लेती हो? जाने दो इन्हें जहाँ को जाना है, इनको घर से भगा दो। सुन लिया हमारी पतोहिया का कहिस, अगर तुम ना धान कटिहा तो का वहाँ धान ना काटी जाई हमारे घर के, कामे धंधा ना होई जाई। हमारी पतोहिया अगर कही रही तो हमारी पतोहिया हमार सेवा करी, पानी करी, हमका टेंशन नहीं, कमात हमात है, कमाए वाली हमारी पतोहिया है। निखर जाई घर से दुई जने, अपन लड़िका बच्चा लइके रहा जाए जहाँ मर्जी हो, जहाँ कुरिया छप्पर धरि के। अब देखी तुम्हारी औकाती समझ में आइ जाई, जौन ई राजसी ठाठ बन के घर में रहतू है। ये महतारी, अब जौन ई छोटकी कहे में परी हो ना, तुम्हारी एक दिन समझ में आइ जाई। चल रे मोटकी चल। अरे जब से एका बियाह भवा है, जब से यही नौकरानी की तरह लागी रहत, एके कौनो कदरी नहीं ना, हैं? वह कमात धमात तुम्हार पतोहिया तो वही कदरी चली, कमात धमात होई, अपनी खातिन कमात धमात होई, हमारी पंचन खातिन नहीं। चल रे मोटकी चल, चल हमका यहाँ ई घर में रहाइन का नहीं, चल हम चाहे जहाँ मंजूरी धतूरी करके कमाए खवाए लेब लड़िकन बच्चन का। अरे ई का कहत हो सासू अम्मा, मानी छोट मोट गलती हमहू से होई गए, हम जबान लड़ाई दी ना, तो का ई घर से निखर जाबे? नान के हमार बिटिया हम लइके कहाँ का जाबे? हे जेठानी जी, जहाँ मर्जी हो जहाँ जाइए, क्या मतलब बनता है? हाँ, आप क्या चाहती हैं कि इस घर में आप ही का राज पड़ेगा। आप क्या जानती हैं कि अभी काम धंधा नहीं हो पाएगा? देखना, मैं चुटकी बजा के यूं यूं सब काम करवा लूंगी। देखना, जाओ यहाँ से। हाँ, हाँ, ठीक है छोटकऊ, जाइत है। जबान लड़ावे के ज्यादा जरूरत नहीं ना है। हम अपन लरिका बच्चा लइके कमाए खवाए लेबे। चल रे, चल, चल, अब ई घर में एक कदम नहीं रुके, चल। ए जी, काया कहत हो? चुप रहा, चुप, बिल्कुल चुप। हाँ, जा निकर जा, देखी तब कतने दिन तक तोर टेक चलत, जा। बस मैं यही तो चाहती थी कि ये जल्दी से निकल जाए और इस घर की प्रॉपर्टी अपने नाम करा लूं। सासू मॉम जी, आप टेंशन काहे का ले रही हैं? आप टेंशन ना लीजिए। अभी देखना सासू मॉम जी, यूं यूं चुटकी बजा के यूं खेतों का काम मैं करवा लूंगी। अरे मेरे पास इतना पैसा मैं कमा के लाई, मैं खुद ही इतना कमाती हूँ, आप टेंशन मत लीजिए। हाँ रे पतोहिया, तोहरे तो एक सहारा है। अरे कमात धमात पतोहिया के को छोड़ दई भला? पतोहिया, नाश्ता वास्ता फिर कैसे का होई? अब वो तो चली गई है। सासू मॉम जी, आप क्यों टेंशन लेती हैं? अभी देखो मैं ऑर्डर करके मंगा लेती हूँ। देखो चूल्हे वूल्हे में तो मुझे बनाना नहीं है खाना, मैं फटाफट ऑर्डर करके मंगा लेती हूँ। अम्मा, ए अम्मा। का रे बेटवा छोटकवना? ए अम्मा, अरे बड़की भौजी बड़के भैया कइहाँ काहे घर से निकार दिहो? अरे चुप रहो जी, क्यों टेंशन लेते हो? जबान लड़ा रही थी तुम्हारी भाभी और भैया, तो सासू मॉम जी ने कहा कि निकल जाओ। अब उन्हें समझ में आ जाएगा कि क्या नाम है, बाहर कैसे रहा जाता है बिना कमाई धमाई के। ई जरूर तुहार चाल आए, तुमका तो हम अच्छी तरीके से जानित कही बित के हो। कुलच्छनव हो, एकदम कुलच्छनव नंबर वन की। ए जी, जबान संभाल के बात करिए, ठीक है? ऐसे मत बात करिए, मैं भी कमाती धमाती हूँ। चला अच्छा होइहैं बेटा, दोनों जने लड़त ना जाओ। अब वो अपने करमन कइहाँ खुदे रोइहैं, घर से बाहर निकर के गए हैं। अरे मान लियो दुई बात घर परिवार में होइगे तो का घर से बाहर मनई निकर जाई? का भवा बहिनी, तुमका घर से निकार दिहिन त तुम्हारी बूढ़ा? अरे तुम्हारे हाथे में गुना है, उ तो घर के काम धंधा के चक्कर में यहाँ जौन है कि सिलाई का काम नहीं कई पउतु रही। का तुम्हारे हाथे में गुन भगवान कम दिहे हैं? हैं? देख लिहा अपने देवरानी का नंगाय दिया है तुम। अब तो फ्री है, न हरहा, न चौवा, न खेती, न बारी। आराम से मशीन अपन उठाए लाई, धर लिहा, पूरे गांव का कपड़ा सिया, और घर का खर्चा चलाओ। देखेव, अब यह कुरिया बनी, धीरे धीरे यही में यहाँ महल तैयार कइ दिया है। हे कल्लू के महतारी, वो बात नहीं ना है। कमाए धमाए का हुआ, कमाए धमाए पैसे कौड़ी से होत है। जहाँ सास ससुर का ऊपर हाथ रहे, आशीर्वाद रहे, हुआँ रहे में ज्यादा ही कुछ ठीक रहत है। अब बताओ भला, जौन है कि अब साथे रहित रहन, उनके सेवा पानी करित रहन सासू अम्मा के, भले कुछ जबान लड़ाई दीन, गलती करा है, साथे रहे के बातें दूसर रही। अब बताओ, हियाँ कुरिया धई के अकेले रहित है गाँव से एकदम बाहर, ई अच्छा थोड़े लागत है। हम तो कमाइन खाए लिया, भगवान इतना गुण दिहे हमरे हाथे में, हमका टेंशन होई रही सासू अम्मा खातिन। आई भाग तू बड़की जीजी, तुमहूँ जौन कहतु है। अरे जौन सास तुमका घर से धक्का मार के बाहर निकार दिहिस हुए, आय, उनके बारे में तुमका टेंशन काहे के होत है? जब से तुम्हारे देवरानी आई है बम्बई से, जब से वही के पाछे, वही के पाछे गुन गाए रही है। आ हम तो सुना है बहिनी कि खाना पीना नाय बनावत है। का कहतू बच्ची, खाना पीना नहीं बनावत तो खाती का फिरी? अरे नाही बड़की जीजी, अरे ड्यूटी डाटी करते रही, कमा धमात रही, पैसा कौड़ी भारी के लइके आई हवे। हाँ, अपन जौन है रोज अपन ऑर्डर करी करी के खात खवावत है। हाँ, तोहार देवरो बड़ा परेशान ई बात से, तोहार सासो बड़ी परेशान है। हमका तो सब बातें पता चली है बहिनी, यही खातिर तुमसे बताइत है। अब का करी, जौन है कि हमरे रहाई से नहीं बताउन बताई दीना है, नहीं का करे के रहा बहिनी। ए बहिनी, ई तना ना करे के चाहिए, सासू अम्मा का बहरावा खानो नहीं परसंग है बिल्कुल, आ तबियत सबियत ना खराब होइ जाए। हमका तो बस सासू अम्मा के ऊपर टेंशन लागी, एक तो वो ऐसन हार्ट पेशेंट है, मरीज है, आई दवाई दरमा तो उनके चला करत है, आ बाहर का खाना तेल मसाला खइहैं तो और तबियत सबियत बिगड़ी जाई, इके बारे में तो सोची नहीं पावत होई छोटकी। अरे बहिनी, सुना तो हम बहुत कुछ है, अब काव कही तुम्हारे घर के बारे में। अउ का सुने है छोटकी? सुना है कि तुम्हारे घरे वकील आवा रहा है बहिनी, खेती पाती घरा दुआरा जाना सुना है कि नाव कराए रही पूरा अपने, तोहार पंचन का हिस्सा सब कट करे दे रही। ए बहिनी, वही के हमका टेंशन नहीं न, भगवान हमारे हाथे गुण दिहे कि हम कमाए खाए ले आवे। हमका घर दुआर ना उनका चाही, ना तो हमार खेती पाती उनके हमका चाही, कुछ ना चाही। लेकिन बस ये हमका सासू अम्मा के टेंशन लागी है कि कहूँ हमार सासू अम्मा बीमार आजार ना होई जाई, इतना करती बताओ, खाना पीना बनाए नहीं सकती हैं। अब बताओ भला, बाहर का मंगाए मंगाए खवाइहैं, तेल मसाला रोजे, का होई का ना होई। हरे राम, हरे राम, ई का जानी पतोहिया कहाँ का रोज बैग लई लई चली जात है, का जानी हमरे समझ में नहीं आवत है। एक तो यह बाहर का मोलाऊ हमका खवाए खवाए खाना, मार हमार तबियत गड़बड़वाए दिहिसी। हाथ पाँव मा घहरात है, मूड़ पिरात है हमार। चलो, अब बुढ़ी की प्रॉपर्टी अपने नाम करा ली हूँ, कोई टेंशन नहीं है। अब जब चाहे जब इसे धक्के मार के मैं निकाल सकती हूँ। अरे पतोहिया आई गई, कहाँ का जात है पतोहिया रोज बेग लई ले? अच्छा सासू माम जी, अब मेरे से पूछोगी कि मैं कहाँ जाती हूँ, कहाँ आती, मेरे से जायजा लोगी? पतोहिया, ऊ बात नहीं न, कहित रहे ना कि हमार बाहर का खाना खाए खाए मारी तबीयत हमारी खराब होन जात है। रोज हमार हाथ गोड़ घरात है, मूड़ पिरात है, पेट पिरात है, बड़ा तेल मसाला रहत, हमार पेट नहीं भरत है बाहर का खाना जौन ऑर्डर करी करी मंगावत है। कहित रहे न होते तो गैस सिलेंडर मंगाए के चूल्हा, नहीं तोरे का चूल्हे में बनावे आवत तो गैस सिलेंडर मंगाई ले, खाना बनाई लीन करू। जौन है हमार त माँ तबीयत खराब होई गए। एक तो हम हार्ट पेशेंट हन, मरीज हन। ओहो सासू मोम जी, ये जो आइडिया मुझे दे रही हो ना, ये आइडिया मुझे बहुत पहले ही सूझा था। मैं क्यों सिलेंडर मंगाऊं, मैं क्यों खाना बनाऊं, मैं किसी की नौकर थोड़ी हूँ। ठीक है, अगर आपको घर के खाने खाने की शौक है ना, तो आप जाइए अपनी बड़ी बहू के पास, अपनी बड़की बहू के पास जाइए, बड़की बहुरिया के पास, वहाँ जहाँ कुरिया छप्पर धर के रह रही है, वहाँ जाइए और उनके हाथ का खाना बना हुआ खाइए। मेरे बस की नहीं है कि मैं जो है कि तुम्हें बना के खिलाऊं। इतने दिन मैंने सेवा कर दी, यही बहुत है। तुम्हारे कपड़े लत्ते तो कम से कम धो ही देती थी, नहीं खाना बनाती थी तो। और हाँ सासू माम जी, आज के बाद मैं ये भी नहीं करने वाली हूँ। बस इतना कर दिया तुम्हारी सेवा, बहुत। अपने हाथ ही कपड़ा धो, अपने हाथ सब कुछ करो, ठीक है? बस बहुत है अब। ई का आय कहत पतोहिया? आय? अब हम बूढ़ बुढ़ापा में कहियो कपड़ा न धोआवा, जब से बड़की पतोह हमारी आई गए रहे, हमारी आदत छूट ही गए। अब कपड़ा लत्ता तो हम कबो धोते ही नहीं रहे ना। अब ऊ तो बेचारी रहत रही हाथन गोड़न में तेल लगावे, खपड़ी में तेल लगावे, मालिश करे, ठुआकई। हाँ, तो तुम्हें क्या लगता है मैं मालिश करने बैठूंगी, तुम्हारी सेवा करने बैठूंगी? एक बात बताऊं बुढ़ी, जाके यहाँ अपना डेरा डम्मर उठाइए और निकल जाइए यहाँ से। अब तेरी जरूरत हमें यहाँ नहीं है। अरे पतोहिया, ई कौनी बीती बतलात ही हमसे? हम सही बता रहे हैं, हम कोई मजाक नहीं कर रहे हैं। अभी तुम्हारा बेटा नहीं है, अपना डेरा डम्मर उठाइए, अपनी बड़ी बहू के पास निकल जाइए यहाँ से। लेकिन काहे का पतोहिया निखरी जाई? ई त हमार घर दुआर है, हमरे हाथे का बनावा, हम काहे का निखर जाई घर से? आय? तो तुम्हारा घर द्वार बनाया हुआ है तो क्या हुआ? अब ये तुम्हारा घर द्वार नहीं रह गया, ना तो तुम्हारी खेती पाती रह गई है। मैंने तुमसे अंगूठे में साइन किस लिए कल करवाया था? सारी प्रॉपर्टी, सारा घर द्वार, सारी खेती अपने नाम करा लिया है। अब यहाँ से तुम जा सकती हो, तुम्हारी सेवा कोई नहीं करने वाला यहाँ पे। ई काया कहत पतोहिया, इतना बड़ा धोखेबाजी के काम करे हमरे साथे? तो कहत रही सासू मोम जी हम सेवा करबे। हाँ तो जब कह रही थी, जब मैंने तुम्हारी कोई जायदाद नहीं ली थी, बस इसीलिए तो मैंने तुम्हारी बड़ी वाली बहू को घर से बाहर निकलवाया है। वाह वाह वाह, का खेल खेला गा, वाह वाह। तुमहिन यहाँ घर के कुलच्छनी, हम तो पहिलन कहि दीन रहे छछूंदर घर के कुलच्छनी। अब क्या कर लोगे तुम ही, क्या कर लोगे? मैंने सारी प्रॉपर्टी अपने नाम करा ली है। मैं जैसे चाहूँ, जैसे जिसको चाहूँ, जो बोल सकती हूँ। और मेरा मन करेगा सब कुछ बेच के मैं चली जाऊंगी बॉम्बे और वहाँ रहूंगी। तुम्हारी भी जरूरत मुझे नहीं है, ठीक है? खेल तो खूब खेले रहा है, लेकिन खेल में यहाँ फेल होइ गयू। कैसे, जरा समझाना जरा, कैसे फेल हो गई हूँ? ये फाइल देख रही हो? जरा देखना जरा, प्रॉपर्टी किसके नाम है? ये कैसे? ये प्रॉपर्टी तो मैंने सारी खेती पाती अपने नाम करा लिया था। तुम्हारी जो प्लानिंग थी ना, मुझे बहुत पहले से पता चल गई थी। वकील साहब ने मुझे सब कुछ बता दिया था, इसलिए लोकल कागज बनवा लिया था हम लोगों ने कि किस हद तक तुम जाती हो, बस ये देखना था। ओरिजिनल कागज अभी भी मेरे पास है और जिसमें तुमने साइन कराए हैं ना, वो सब लोकल है। मार बेटवा, मार एके, जौन धोखेबाजी का काम करिस, मार एक मुंगरी। नहीं, नहीं, मारना नहीं, प्लीज। सासू माम जी, मुझे माफ कर दो, ए जी, मुझे माफ कर दो। मैंने अपने फायदे के लिए सब कुछ किया था, लेकिन गलती हो गई मेरे से। देखो, प्रॉपर्टी तो नाम नहीं हुई ना, माफ कर दो मुझे, प्लीज। हरामखोर नहीं के, हमार सीता जैसे भाभी, हमार राम जैसे भैया का यहाँ घर से बाहर निखरवाए दिहे। बताए रही प्लीज मारना नहीं, सॉरी बोल रही है। तुम जौन करम करे हो ना, माफी के लायक नहीं, माफी के लायक। हे बेटवा, अरे यही के बातन मा आइ के गलती तो हमहू बहुत बड़ी करा है। अपने इतने अच्छे बेटवा पतोह का यहाँ घर से धक्का मार के बाहर निखरवाए दिहिस। यही के बातन मा हम आइ गयन है। हे बेटवा, चली लै आई, चले कुरिया छप्पर मा रहत बिचारी। और ई के नानी के बातन मा आइ गयन, आज तक का हमार बड़की पतोहिया इतना सेवा करिस, इतना सब कुछ करिस, कबो धोखेबाजी काम ना करिस। ई के चक्कर मा, ई के बातन मा आइ के हमहू इतना जौन है पाप का काम करा है। सही कहा तू अम्मा, चलो लै आई, चलो भैया भौजी होने का, चलो। हे भगवान, मैंने ऐसे क्यों किया? अब मुझे भी अपनी गलती का पछतावा हो रहा है। ना तो मैं घर की रही, ना तो मैं घाट की रही। मैं क्या करूं? मैं इतनी शर्मिंदगी महसूस हो रही, मैं क्या करूं? चलो गरम गरम रोटी सेंक दई, तब खात जाओ। का बनाया सब्जी में? सब्जी में का बनाई, अब सब्जी रहा नहीं ना कुछ भाई। आलू जौन है भूज के भरता बनाई दी ना, भरता रोटी खात जाओ। जौन है कि अब का करी, बजारे जाए का टेमे नहीं रहा। चलो कौनो बात नहीं यार, चटनी रोटी सुकून से खाए के मिल जाए तो बहुत हुआ है, टेंशन न ली, हम खाए लिया भरता रोटी, खाए के जाई कामे पा। बेटवा पतोहिया हमका माफ कर दे रे, अब घरे चलो, यहाँ रहे कौनो जरूरत नाहीं है। अब हियाँ माफी का मांगे आई है? जौनी तना घर से निखार दियो वही तना रहित है। हम कहूँ से मांगे और खाए नहीं जाई, चाहे भले नून रोटी खाए के हम हियाँ जौन जिंदगी बिताए लई। नहीं बेटवा पतोहिया, ऊ बात नहीं ना, घरे चलो, घर मा रहा चले। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई पतोहिया रे, समझा रे समझा, माफ कर दे हमका दोनों जनी। हे भैया, हमार मेहरिया के चलतन सब कुछ भवा ई घर मा। हाँ, हमरे राम जैसे भैया का यहाँ घर से बाहर निखरवाए दिस, हमारे सीता जैसे भौजी का यहाँ घर से बाहर निखरवाए दिस, कुल अच्छन त हमार मेहरिया रही भैया। हे भैया, घरे चलो, घर मा रहा चले। हे भौजी, हाथ जोड़ित है, घर मा रहा चले। सासू अम्मा, देवर जी, हाथ न जोड़ा, अच्छा नहीं लागत है। आइ गए हो तो बैठा, जौन रुख सुख हमरे है, बैठा खात जाओ, जौन है कि भरता रोटी बनावा है। नहीं पतोहिया, खाबे ना, अपने घरे में चलो, खाबा ना, चले हुए रहा चले। हम ना जाबे, ठीक है? हमका हियाँ नीक लागत, सुकून भरी जिंदगी। हमारी मेहरिया जौन है नौकरानी बन के ना रही जाएगी। नहीं भैया, कैसी बात करत हो? नौकरानी बने को कहा था? अपने घर मा रहा, हम जाई, चले जाबे काल बम्बई लड़िका बच्चा। हाँ भैया, इनके सबके टिकस है, और रहा चले, इनके मेहरिया बहुत गलत करिस, बहुत धोखेधड़ी वाला काम करिस है। ऊका हम लइके ना जाबे, ऊका तो हम नैहरे छाड़ के जाब, बस अपने लड़िका कहीं हम लइके जाब, पालब पोसब जाए, उसे अब हमार रिश्ता खतम। बस भैया भौजी रहा चले, तुम घर मा रहा चले बस। हे जी, जब सब जने हाथ पैर जोड़ी रहे तो रहा चले, लेकिन देवर जी एक प्रॉमिस करो, चाहे जौन कतनी बड़ी गलती करिन हुए छोटका, एक वादा करो, अगर तुम अपने साथे लइके रहिहो छोटका कहिया, तब्बे हम उ घर मा लौट के जाब, कदम रखब, नहीं तो हम ना जाबे। हम नहीं चाहित कि तुहार और छोटका का रिश्ता टूटे। हे भौजी, तुम नहीं जानतू कितना धोखेधड़ी का काम करिसी। चाहे जौन धोखेधड़ी काम करिस हुए, हम नहीं जानित कुछ। अगर हमका पंचन का लइके जाए रहे उ घर मा रहे के, तो अपनी दुलहिन का लइके अपने साथे रखो, तब तो हम जाब। वादा करो सासू अम्मा, तुमहू वादा करो कि जौन छोटका कहिया कुछ नहीं कहे के, उनसे गलती होइ गई, हम मानित है। ठीक है भौजी, हम वादा करित अपने साथे रखबै। मान गएन भौजी, तुम तो साक्षात सीता हो, साक्षात सीता।